स्वागत है आप सबके हमरे नए ब्लॉग में। और बहुत जने हमें इंस्टा पे डीएम करेन कि भाई, पहले जैसे ब्लॉग वीडियो का करे ना अपलोड करता है। तो ब्रो, टाइम ना बाटे हमरे पास, ठीक है। हमें आपन काम करे के रहत है, घरे वाले के, कॉलेज के, कोचिंग के, और ओकरे बाद कुछ म्यूजिक प्रोड्यूसर वगैरह के, ठीक है। आज सुबेरे से हम टाइम ना मिला हमें ग्राउंड पे आवे खातिर, यही वजह से अबहीं ग्राउंड पे आए, बस जस्ट रनिंग 7 किलोमीटर कंप्लीट करे और ओकरे बाद वर्कआउट करे के हिम्मत ना बाटे, काहे कि अबे तक कुछ खाए पिए ना ही, तो यही वजह से सिर्फ वीडियो अपलोड करत ही, ठीक है, एक अपलोड करे खातिर। और हम आप सबसे बतावे चाहत ही कि भले ही हम ब्लॉग वीडियो ना डाल पावत ही, पर आप सबके धन्यवाद कि आप सब हमार वेट करत है, हमसे पूछत है, ठीक है। और यूट्यूब पे हमें पता नहीं कि पाँच जने या फिर 10 जने अनफॉलो, अनसब्सक्राइब कर देन, कौनो बात ना है ब्रो। और उसे अनफॉलो यही वजह से करेन, का करी, हम टाइम पे वीडियो ना दे पावत ही, ठीक है। तो अब भाई जैसे रहे वैसने वीडियो बनाए के अपलोड कर देवा करब। बाकी लाइव डेली आई थी, ठीक है, लाइव डेली होबी। और वीडियो अब चाहे जैसे बने, डेली एक अपलोड कर देवा करब। तो आज है 1 फरवरी, ठीक है, अपने से मिलते ही फिर अगले वीडियो में। तब तक के लिए धन्यवाद। और आप सब के जौन भी ड्रीम हो, ओका पूरा करे खातिर जौन कुछ बन पावे, उ सब काम करे, ठीक है। भूख उख का हुआ है, आज लाग है, ठीक है, कल पैसे हो जाए, कौनो दिक्कत न रहे। तो सबसे पहले आप सब अपन वर्तमान सही कर लो, भविष्य अपने आप सही हो जाए। और सब जने के बहुत बहुत धन्यवाद, thank you.